आपन सजवा दई के हमका पसर गइउ बूढ़ी। आहा। खाली दिन भर का जनी कहाँ घूमत रहिहैं बाबू, यही काम रहि गा है। काम करी दिन भर, आए दुआर मुहार बहारी दिनों रात। आइ गया घूम के बाबू, यही काम रहि गा है, खाली घूमा दिन भर, पंचायत करा जगह जगह। हे, तू कैसे हमका कहत हा हो? तो का करी, ना कही तो थक गई हम। तू हमार बाप है कि हम तोहार बाप ही? तू हमार बाप है, लेकिन जब उल्टा सीधी हरकत करबा त बोलब ना। कैसे कहे तू हमका घूम के आवत हा? बहरो जाए काम करी, घरऊ में आए काम करी, तू का करे हियाँ हा फिर? दिमाग खराब कर दिए यार सब जने। खाली खाए जानत हा, हाथ पैर में बन दम है, काम नहीं कर सकत हा तू। हमका तू ना बोले का, बता देत ही। तो केका बोली? देखत हा दुआर मुहार बहारे के पड़त हा हमइन का। इतना बड़ा रहा हा, जब बुढ़िया छोड़ के चली गए। तो का करी इतना बड़ा रहन तो? तुका कैसे कैसे हम जियाएन है, पालेन है, बोझा ढोएन है, बोरा ढोएन है। वही बदला लेत हा तू हमसे। दूसरे के खेत बारी काटेन हा, तू हमका सहूर सिखावत हा। वही बदला लेत हा तू हमसे। हम बदला ना लेत ही। ई बदले तो आए। दिमाग खराब कर दे हमार। जाई हुआँ शहर में दौड़ के जाई, काम कई के आई, फिर हियाँ काम करी। का इनसे हैजा काट उस लड़त है, रोज झगड़ा करत रहत है। का करी, ना लड़ी तो परेशान कई के रख गए हैं। इनका सिर्फ खाए का है बस। इनका हे भैया, हम तोरे साथे न रहब। न रहब त न रह, जा। हम अलगे रहब। ये चाहत है तू रहा। अब हम अलगे रहब, तोरे सबके साथे न रहब। तू हमें सबका खुश देख नहीं सकत हा तू। जाना? इनका खाना खास मतलब बा बस, इनका दे दा खाना खाए। दुनिया भर के खाली पंचायत करिए बस। जाए दा, बोला ना। अब इनके सबके साथे न रहबे हम। अब आपन हम अलगे बनाउब और खाब। इनके सबके साथे रहे हमका कौनो फायदा है वह नाय। टिंकुआ मेहर मऊगा निकर गा। आय, जब से शादी बियाह कई के लाइन, ढेर के रुपया खर्चा केहेन, इनका हम पैदा केहेन, बड़ा केहेन, आज ये अपने माई के चक्कर में होइ गए, दिमाग हमार खराब कर दे यहाँ। हाँ? इनके साथे ना रहब अब हम। हम अकेल बनाउब, अकेल खाब। अबहिन हमरे हड्डिया में खून है, बहुत खून है हमरे हड्डी में। हमका का समझे हैं? हैं? दिमाग खराब करे हैं कि हम बनइन खाए न पउबे। का जनी कैसे इनका हम पालेन, एका ना जानत हैं। अरे बाबू, का करत है ई? तुहका ना देखात है हम का करत ही? अब हम अलगे बनउबे खाबे। चला, गलती होइगा, चला बनाओ खवाओ, चला। इतनी हँसी कम रही कि गौवा वालन से और हँसवावे चक्कर में हा तू। हट जा हमरे लगे से। अब हम अलग होइ गए तो होइ गए सबसे। सुना, चार आदमी के देखे का कहे, अरे। चाहे जौन कहे। कि जौन पतोहिया के तोरे ओमे लड़कवा बर्बाद होइ गा है। हाँ, होइ जाएगा। पतोहिया के साथे साथे लड़को होइ गा। अब हम भैया तोरे सबके साथे न रहब। कैसे न रहबा? ना। चला, जौन बात छोड़ा। नहीं छोड़ा। अरे, ऐसे न करा बाबू। भैया का तू का, चला घरे। देखा, देखा। अरे ना खा। तो का करी, मानत है ये नहीं ना है, मनावत यहाँ है। अब तार गोड़ धोई का? नहीं, तू हमार गोड़ रहा जा धोएगा, तू नहीं करे के रहा, हमार चक्कर छोड़ा। का करी, हम ना यारी के रह जात है, ना वारी, कहाँ जाई। श्यामू भैया, श्यामू भैया, तुम्हें का नाम है? उनका टिंकुआ, उनके मेहररुआ, चाचा का मार के अलगे बिलगा कइ दी। हिन नरक कइ दीन? हाँ। चल देखी तो। चला। चला। चला, बताई थी इनके सबके। बहुत कह दिया आज। बताई थी, चला, गाँव दे। उनका हम बना बना के ना खूब रहे दा, अलग रहे दा, कुछ दिन बना के खाए दा तो पता चले। हाँ, चार दिन रहे दा अलग, चल के अब फेंक दी उनका हंडी पतीली। का भा हो? का भा? अरे का करे भैया, बाबू परेशान कइ के रख दे हैं, नरक करे हैं उनका एकदम। अलग कइ दिया, पूरा गाँव देश हँसत है, हम सबके बेइज्जती होती है यार। का करी भैया, अब का बताई, तुहिन समझाए द्या। एक बाप है, कमा खवा ना सकते? खियावत ही और कैसे खियाई, बतावा हमका। तो चला मिली उनसे, का कहा था हमसे, चला बात मिल लिया। बहरो जाए काम कई के आई, यहूँ काम करी, इनहू परेशान रहे। हमसे कहा लागी ना भाई मिली, भैया बेटौना हमार नरक करे है, तो हम कहन का करी फिर, चला समझावत ही। चला समझाए दिया, अब का बताएगा। चला। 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 अब खाब, इनके सब का जानत हैं, हमरे सहूरे रहना बनवाई के, हैं? चल रे। हाय दा बाबू, ये का बनावत हा? चल तही खाना बनाऊ। एका सब रहा दे, चला घरे बनाए खाया। ए बहिनी, हम तुसे बोले ना चाहत ही। तू हमका एकदम अघवा दे हा। हम बोलब ना तुमसे। देखा था, यही है इनके। यही है। जब समझावत हैं, कम से कम माने के तो चाही। तो का बनी बेटौना, पतोहिया गलती है। दुश्मन होई के हमरे दुआरे आए हैं, हमका समझावत है, ई हमरे लिए ठीक है। हमार लड़का बच्चा ना सही है। अब हमार कहावत मानबा? कहावत मानबा? हम कहा वहाँ न मानब भाई। काहे का? बहुत होई। बहुत होई गया? हाँ। एका सब रहा तो बनाना है, कहीं का सुबह का तो बना खा। ओ देखा, अरे ओ माई, तो हमार कुल उल्ट दीस। का बनवत रहा? का बनवत रहा? मरचा के साग बनवा जात रहे खाए खातिर। अरे अब खाए न मिले। चला घरे। अब हम जात ही घर वर छोड़ के, जा। जा, जा, करे जा। आज का करें, फिर भाव करी हैं। जा घर छोड़ के। चला, जा। चला, सब जने चला। जा, जा। बूढ़ी कौन सजवा दई के हमका पसर गयू बूढ़ी। आहा, एतना मोट के चुलवा छोड़ के पसर गइलू बूढ़ी। अरे राम। का हुआ, कुकुर के ना रोवत है? जब तू रोवत है, तबे ना गाँव में कोनो ना कोनो आदमी मरत है। आदमी मर जात है, पूरा आदमी कम हो जाता है गाँव में। तू काहे कुकुरन के ना रोवत, काहे रोवत है? का भा है तू का? अरे हम रोई थे तो, हम रोई तो मनई मर जात है। हाँ, और का? जैसे कुकुर तुसे का मतलब है हम रोवत है तो? तो काहे रोवत हुआ बतउआ, कौन वजह है? कौन वजह है? जा, जा भैया, जा ऐसे। का बात, ठीक है, हाँ, तुसे का मतलब है? हाँ, जा, जा। ओड़िया बूढ़ी। चला, चला, मैं घरे हमसे देख ना जाता हूँ, चला। चला, चला, चला। चला। ले, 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 पकड़ा छोटा। रोवा गावा ना, चला। ले। बहुत अत कह दे यहाँ। चला। चला भैया। हाँ, चला।